खनवा तो बनाए थे, कहो का होए? अरे बहिनी, कहा रहन हमार लाही कटाई लेती दुइ दिन। अरे काकी, तो अपना आवे क कौन जरूरत रहा, ललका के पठाई दिया हुआ तो चली जाउतिन। अरे बहिनी, ललको खाने पानी बनावत ही। अरे तो कोनो लड़कन का भी एक दिन चाहिए। अरे बहिनी, लड़कन कोनो ना है, कुल स्कूल जात हैं, तो हमही के जाई बुलाई लाई। ठीक है काकी, कटाई देबे और का। दखिनहा के नाई कही रहा? नाई बहिनी, कहे रहे दखिनहा कहिया, लेकिन कहा रहे कि देखो वही छुट्टिया है नाई हम्मे। काहे, मैं कुछ करे वाले थे का? अरे कहा रही हम गोबर बटोरे हन पाथे खाए। अरे तो गोबर दुइ रोज बाद पाथ लीहैं। ठीक है बहिनी, तो हम जाई थे। जाई भैंसिया के यहाँ घर में बांध दी और जाई इनकर लेहवा कहीं कटाई ले। अरे जीजी, चलबो राई भर लेहवा कटावे हमार? नाही बहिनी, चलबे काहे नाही? ये चन्ना भैंसिया कटाई दे तब चली। अरे जीजी, करू पहले ना खाए पी लियो कि खाए पियो? नाही बहिनी, अभी कहाँ खायन है, बनायन है, भैंस गोरू बांधे टाइम है। ठीक है, जा तो लिख, दखिनहा बुलाओ तो लिख, हम खाए पिए तैयार होई। ठीक है जीजी, जाई। जल्दी तनी करो, नाई घामो में रुक नाई जात। ठीक है बहिनी, जल्दी करबे। बनाए खाना मून दियन बहिनी, जाई हाली हाली कपड़वा सुखाई ली, आज उनके कही रही लाई कटावे। थरिया बर्तन तो माजन दिया ना, भगवान आई तब माजब। अरे जीजी, कहाँ चलियो? अरे कहूँ ना आई, जाए तो कपड़ा झुबलिया फैला देतन। अरे जीजी, अब कपड़ा उपड़ा ना झुबलियाओ, कपड़ा उपड़ा झुबलियाओ काल। खाना ना खा लो, चलो हमार लहिया कटाई दियो। नहीं घाम हो जाई तो घामा में रुक ना जाई। चलो ठीक है, और का, खाए के तब आई।